और एकदम हीरो के नाईं आवाज में बोले, हम जाते दुश्मन के मार के उनके बिटिया भगा के लेके आउब। ठीक है। ठीक है? ठीक है। Roll camera, action. हम जात है दुश्मन के बिटिया के मार डाब और दुश्मन के भगा के लेके चला आउब। यार, दुश्मन के मारे के बा, बिटिया के ना मारे के, बिटिया के भगावे के बा। अच्छा, बिटिया के भगावे के बा। और का? ठीक है, ठीक है, चला फिर से करा। फिर से बोला। फिर से बोला। Roll camera, action. हम जात ही दुश्मन के मार डाब, उनके बेटी भगा के लेके चला आउब। यार, ई चुहचुही ना मुँह लटका का बोलत है? एकदम लागे यार, आवाज निकलत बा हीरो के। एक्टरवा पता ना का करे लिया, कहे टॉयलेट जात है, तुरंते ही आउब, आधा घंटा होइ गया, अबे तक आयस नाहीं। ऐसे पिक्चर शूटिंग करे के बा, वहीं लेट पे लेट करत हैं। ये आवत बाटेन, आवे तब इनसे पूछी का करत रहेन। का हो? का हो, का करे लिया गया? तू तो कहा तुरंते ही आवत है टॉयलेट से। यार, असल में जानते हैं, हम टॉयलेट में बैठे बैठे एक्टिंग करे लागे। हम पिक्चर बनावे के बा बहिनी कुछ देर में। हमका लाग अबकी बढ़िया एक्टिंग तू करबे। बहुत खतरनाक एक्टिंग करम और पुष्पा राज ने फिल्म निकली बे, हाँ, हाँ। ओकर रिकॉर्ड अबकी टूटे। तोड़ देबे। तोड़ दे। यार, ये तो गर्व की बात है, तो कमाई बहुत तगड़ा होई। बहुत कमाए, बहुत कमाए यार। और सबसे 90 लाख रुपया हमका दे है। हाँ यार, लाई ले पैसे, तबे सोची कि इतना लेट करे हैं टॉयलेटवा में। तब चले, लगते शूटिंग करे, का करे एक बार? चला, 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 चला। ये उठावा। उठा, उठा, चला, चला। चले, चले। ले, हाँ। चला। रेडी है? हाँ, रेडी बाटी, रेडी है। देखा, आपन साइड दुई बटन खोल ले और एकदम हीरो के नाईं आवाज में बोले, हम जात है दुश्मन के मार के उनके बिटिया भगा के लेके आउब। ठीक है। ठीक है? ठीक है। Roll camera, action. हम जात है दुश्मन के बिटिया के मार डाब और दुश्मन के भगा के लेके चला आउब। यार, दुश्मन के मारे के बा, बिटिया के ना मारे के, बिटिया के भगावे के बा। अच्छा, बिटिया के भगावे के बा। और का? ठीक है, ठीक है, चला फिर से करा। फिर से बोला। फिर से बोला। Roll camera, action. हम जात ही दुश्मन के मार डाब, उनके बेटी भगा के लेके चला आउब। यार, ई चुहचुही ना मुँह लटका का बोलत है? एकदम लागे यार, आवाज निकलत बा हीरो के। अच्छा भाई, अबकी गलती अबकी ना करब। एकदम तगड़ा बोला यार, ताकि लागे, हाँ, हम जात ही दुश्मन के मार के उनके बिटिया भगा ले आउब, देखित का करत हैं। ठीक है, ठीक है। ये सवाल बोला। ठीक है। तो हीरो पता नहीं केने। Roll camera, action. हम जात ही। ए यार, साजी घाम लाग, बंद करते घमवा। एक काम कर, हम कैमरा हाथ कर दे, तू उस खड़क बोला। ठीक है, ठीक है। अब घाम ना लागे। ठीक है। अब कहानी नहीं आए। ठीक है, कहानी नहीं करब। Roll camera, action. हम जात ही। ए यार, सर जी, तू का हमका लखत बाटे यार? हम बनाबे नहीं करब, जा। तू हीरो है, ये हीरोपंती दिखावत है। अब ना गलत कर सर जी, अबकी ना गलत सर जी। ना गलत करब। हम लखत है, क्यों नहीं मारे, ठीक बा। अरे हम यार डायरेक्टर है, हम ना लखब। तू कहाँ गलती करते हैं? इन्ना चल। निकाल दे एक बार। चला निकाल दे। उस पर आज कैसे रिकॉर्ड टूटे? टूटे ना कुछ, चला। अरे के, लैट्रिन बैठ के अभ्यास करते रहे। चला। Roll camera, action. हम जात ही दुश्मन के मार डाउब और यार भगवान, कहाँ से हमका एक्टर मिल गया बा? अब ना गलती हो, वाली ना निकाले जी, अपना गलती होए। ढंग से बोला यार। चला। Roll camera, action. हम जात ही दुश्मन के मार को कहीं बिटिया भाग ले चला जाब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सर जी, है ये? हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब चला आगे सीन निकाल रहा है। पुष्पा का रूल टूट गया, ठीक है? हाँ, ऐसे करवे टूट गया भाई, क्या रे? चला। चला, एक उठाओ, उठाओ, उठाओ। हाँ, बताइए क्या? रेडी है? हाँ, रेडी है सर जी, रेडी है। पहले हमार बात सुनो। हाँ, सुनाओ। तोका एकदम एक्शन में आवे के बा, ताकि लागे तू गद्दार के मारे जात है अपने दुश्मन के। ठीक है, ठीक है। ठीक है, एकदम हीरो वाले स्टाइल में। ठीक है। रच्चो डराए जिन, ताकि लागे हिम्मत वाला हीरो है। ना डरावे, आप सारे तो चालू तो करा। हाँ, हम चालू करते, बटन खोले हैं। आपकी पुष्पक रिकॉर्ड टूटे। अरे, ओकर जानते यार, तू जब लैट्रिन में बैठे बैठे अभ्यास कर ले, और का बताई। Roll camera, action. बस सर जी, वहीं आवे के बा कि और को जाए के बा? अरे भगवान, कहाँ से हमका पागल एक्टर मिल गए यार, तो कैमरा पिछवा लावे के रहा। अच्छा सर जी, गलती कर दिन का कैमरा सामने बोल के? और का? ठीक है, हुआं रुक ना बोले के रहा। माफ कर, फिर करब। ठीक बा, तैयार हो, चल दे ने। चला। Roll camera, action. कहाँ गई एक्टरवा? एक्टर? सर जी, हिया बाटी। अचानक गायब कहाँ होई गए? सर जी, हिया बाटी। तू यार पीछे का कर दे कैमरवा के? अरे सर जी यार, तू ही तो कहा है, चलाया कैमरा पीछे अबकी। यार तोहरी पगले की, तो कैमरा पीछे ना आवे कह रहे, पूरी सीन निभाए के बाद आवे कह रहे। अच्छा सर जी, पूरा सीन बोले के बाद आवे रहा। और को? गलती हो गया सर जी, माफ कर दिया। गलती है, ऐसे पुष्पा की गाड़ टूटे? नहीं। अरे कैमरा के स्टैंडवा लग जाते हैं तू। जा रेडी हो? सर जी। ठीक है। ठीक है, रुका, चला, रुका। रेडी है? रेडी है सर जी, लेकिन तो आपकी गलती हो गई सर जी, हम तो सोची पहले ना कैमरा पीछे आवे, अबकी ना गलती हुई। अबकी ना होए ना? ना होए। ठीक बा। अबकी नहीं किया जा सर जी। ठीक है। Roll camera action. हम वीडियो वीडियो ना बनाब जा। वीडियो वीडियो ना बनाब? हम ना बनाब जा। यार, एक ना बोले रहा, दूसरा कुछ बोले रहा तो का? ओ, पता बा ओका ना बोले, दूसरा कुछ बोले रहा। यार ससुर हमका ला खतरा, हम वीडियो ना बनाब जाते हैं जा। यार, वो लखत न का लेने देने में, हीरो तू बनबे की हो? हम ना लख जा बनाब जा, लखतन का करे हमको, भगवान अखी फोड़ दे सही रहता, हम ना बनाब जा। अच्छा बताओ, पुष्पक रिकॉर्डवा के तोड़े से भाग गए बे? आप तोड़ा बैठ के डंडा लेके भाग जाए पुष्पक रिकॉर्ड, हम ना जाने जा। यार, कहाँ से पागल एक्टर सेक्टर हम पाई गई थी? बताओ, कैमरा वैमरा कुल तोड़ डाउते हम आए। पता न कहाँ से आ गया था पागल एक्टर। बताओ, आधी अधूरी पिक्चर छोड़ चला गए और पिक्चर मस्त बनत रही। अब हमका लागत भाई अगले साल रिलीज होए। चल हटावा, हम चली यहाँ पे दूसरा हीरो हेरी, जाए अपन जहाँ जाते हैं।